कि दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई। यार ना मिलई हो भैया, यार ना मिलई, दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई। अरे पुलिस कई मार ना पड़े हो भैया, पुलिस कई मार ना पड़े, कि फालिस गिरे चाहे मरि जाए, पुलिस कई मार ना पड़े। अरे भैया, कलिहाँ गा रहन प्रचार करे, वोट मांगे भाई। अउ का बताई भैया, पुलिस वाले सारे बड़ा मार मारिन, बड़ा मार मारिन। कौनो सारे बचावे के ताई नाय रुके, कुल सारे हमें छोड़ के भाग लिहिन हुआँ से। अरे भैया, बतावत है, अकेले पाए के सारे बड़ी मार मारे है, बड़ी मार मारे है। लाठिन लाठिन सारे एकदम कूटी डारे भैया। अरे मोरी मैया हो, बड़ा पिरात बा भैया। अब की विधायकी चुनाव भाई बड़ा महंगा परि जात बा हमें। अरे मोरी मैया हो, एतना दर्द तो भाई प्रधानी चुनाव नाय भा रहा। सारे पुलिस वाले बौराए गा हैं, आचार संहिता लगाए सारे बड़ी मार मारत हैं। अरे मोरी मैया हो। अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, कहाँ गइस रे? ए सड़वैनिया, अरे हमें मारे छोड़ के हे रे। अरे मोरी मैया हो, अरे ई हमार मेहरारू आ कि दुश्मनिया? अरे चुलबुला क माई, कहाँ गइस रे? अरे मोरी मैया हो, हाँ। हो लावा, लावा गोड़वा मीज देई। अरे मटकौ मीजे मांजे से नाय काम चले वाला बा। अरे बड़ी मार मारे है सारे। अरे हड्डिया उड्डिया फ्रैक्चर होइ गए बा। मीजे से काम नाय चले वाला बा। डॉक्टर बुलाओ डॉक्टर। सुई पाती करवाओ हमार। अरे बड़ी पिरात बा रे चुलबुला के माई। ओह, अरे मोरी मैया हो। अरे जीजा, तू भाग लिए रहा, काहे वहीं बैठा रहा तू? भाग लिए रहा, तू बच जाता। अरे सड़वैनी, पहिले बतावे के रहा, तनन का भागत रहा। अरे हमें बताए होते, हमहू भाग लेत। हम तो सोचे रहन कि हमरे पीछे इतना पब्लिक है, पुलिसवा देखिए तो डरा जाइए सारे, कुछ बोलिहैं ना। और तोनहन तो जवन धोखा दिहा, कल्ले कल्ले खसक लिहा, हमें वहीं का अकेले छोड़ दिहा मरे के ताई। सारे पुलिसवा हमार कुल नेताई झाड़ देन, बहुत मारिन सारे, बहुत मारिन। अरे मोरी मैया, अरे चुलबुला क माई, गरम दर्द के गोली है रे एक्को, लौतिस पी लीत, थोड़ा आराम मिलत। अरे मोरी मैया हो, बड़ा दर्द होत बा। अरे गरम कहाँ दवाई बाटे, रह जा, हम डॉक्टर के लेके फोन करत हई, बुलावत हई डॉक्टर का। हेलो डॉक्टर झटका। हाँ, हम डॉक्टर झटका बोलत हई, बतावा के बोलत यहाँ? हम बनवारी के मेहरारू बोलत हई डॉक्टर साहब। अरे बड़ा इमरजेंसी बा, जल्दी चला आओ तो डॉक्टर साहब हमरे घर। इन्हें चुलबुला पप्पा बीमार है बहुत, बहुत सीरियस है, जल्दी चला आओ डॉक्टर साहब। अरे का भवा बनवारी का, दौड़ा उड़ा पड़ा बा का? नहीं, दौड़ा उड़ा नहीं पड़ा बा, लेकिन सीरियस है बहुत, जल्दी चला आओ डॉक्टर साहब। और सुई दवाई ले आओ साथे में। अच्छा ठीक है, ठीक है, हम आवत हई, आवत हई। अब तो आवत है डॉक्टर, फोन कर दे है। अरे मोरी मैया, अरे डॉक्टर अब बुलाओ जल्दी। अरे ई का भवा बनवारी बेटवा? अरे का बात यह बेटवा, बड़ा काजर वाजर लगाए बाट्या। ओ तोरी बुढ़ावा का ऐसी तैसी, सारे काजर लगाए है हम, तोरी बुढ़ावा के। अरे तभी का आवा बेटा, मुँहन तोहरे लाग बा करिया करिया। अरे बुढ़ऊ, ई पुलिसवे मारे है हमें कलिहाँ। भुला गया सारे, हमें छोड़ के भाग गया रहा सब जने। हाँ छेदी काका, इनका अकेले पाए के पुलिसवे बहुत मारे, बहुत मारे है। अच्छा, अच्छा, उ कलिहाँ जौन प्रचरवा करे गा रहा गा अपने सब। हाँ छेदी काका, वह प्रचरवा करत के टाइमिया जब पुलिसवा आ गई, अपने सब भाग आवा गा। और ये वहीं रह के पता नहीं का करे लागे। और इनका अकेले पाए के पुलिसवा जवन मार मारे है, जवन मार मारे ने, इनका हड्डी गोड्डी कुल तोड़ डारे है। अरे राम राम, अरे बनवारी बेटवा, तू काहे राजू वहीं रहि गया, भाग्या काहे ना तू? कहाँ भागी सारे बुढ़ऊ, हैं? अगवे रहन सारे, हम इनका पकड़ते पहिले। सब जने सारे भाग ना होते तो थोड़ो मरते पुलिस वाले। उनका हिम्मत थोड़ो रही। ते सारे तनन धोखा दिहा। भाग गए सारे छोड़ के हमें अकेले, अकेले पाक सारे बड़ी मार मारेन। अरे बेटवा, चला, कौनो बात ना है। अब नेता बने जाता तू, नेता, विधायक बनबा। हमा तो जनता क कबो मार खाबा, कबो पुलिस का, हमा मार खाए के परत है। हाँ, वैसे नहीं केहू नेता विधायक बन जात। सारे बुढ़ऊ, तू तो कहबे करबा। अरे तुमका पड़ा हुआ तो सारे पता चलत कौन कौन मार मारे हैं सारे। ते पुलिसवन के डंडवा सार का जानी कैसे रहत, सारे मारत रहे, चपक जात रहा चपक। अरे बुढ़ऊ, पिठिया उठिया में गोइया परि के बा जौन मार मारे हैं सारे। अरे कौनो बात ना बेटवा, चला मार खाए रहा, ओसे देह मजबूत होत है जान्या। आगे नेता बन जाबा तो कब्बो जनता क मार खाए के परे। हुआँ तो पुलिसे रहे दुइ चार ठी, अब पूरे जनता जब मारे ना तो ऊ फायदा करे। जान ले तोहार पीठ मजबूत होत बिया, कौनो दिक्कत ना लिया, हमा फायदा बा जाना तोहार। अरे सारे तनन हमार हितैषी हुआ कि सारे दुश्मन हुआ? बुढ़ऊ सारे है उपदेश दिया बा। अरे बेटवा, 80 साल के एक्सपीरियंस बतावत हई, बहुत नेता कैसे देखे ही जान्या, बिना मार खाए वह आगे ना बढ़ते। तब जान लिया भाई शुरुआत है बेटवा, जितना ज्यादा कचरा जाबा ना उतने बड़ा नेता बनबा। फुराए हो छेदी काका। और ना तो का बेटवा, अरे हम झूठ थोड़े बोलत हई। चला तब तो ठीक है, अगर मार खाए से मनई नेता बन जा तब तो जाना ठीक है। बस अब की इलेक्शनवा जीत जाई, विधायक बन जाई बस, ओकरे बाद तो ई मार सार सब भुलाई जाई। अरे बनवारी भैया, चला हो भैया, आज चलबा ना प्रचारवा करे? अरे सारे सुखा, कौने गोड़े से चली प्रचार करे रे? पुलिसवा मार मार सारे गोड़वा तूर डराए हैं। अरे मोरी मैया, कलिहा ज्यादा चपाई गया का बनवारी भैया? अरे सारे ज्यादा का, अकेले पाक सारे कुल के संती हमहिन का मारे हैं। अरे सारे सब जने होते तो थोड़ थोड़ सबका मिलात, हम अकेले पड़ गए सारे, हमहिन का कुल मारे हैं। अरे भैया, हमें पुलिसवन से बहुत डर लागत है, एक मारा देखते हम भाग गए। रे तो का सारे हमें ना डर लागत है? सारे पुलिस से हम वैसे डराई थी। अरे बड़ी भैया, सारे बड़ी मार मारे हैं। अरे मटकी, कहाँ रहेगा सार डॉक्टरवा रे? अरे जब मरी जात तब आए का? अरे उठे हुई है, बस उठे हुई है। अरे बेटवा, तुहू डॉक्टर फाक्टर के चक्कर में परत हा। अरे तो और का करी छेदी काका, बहुत पिरात बा। अरे बड़ी भैया हो, का बताई अब, पीरा से रहाइश नाहीं होत बा छेदी काका, बड़ा मार मारे है सारे पुलिस भाई। अरे बेटवा, ये डॉक्टर फाक्टर और सुई दवाई के चक्कर में परबा तो बहुत रुपया खर्चा होइ जाए। अरे तो बुढ़ऊ और का करी, मरी यही। अरे बेटवा, मरे के नाई कहत हई राजू तुहे, हम कहत हई चला जाता एक आध दिन ससुरारी टहरिया होत्या। ससुरारी? हाँ बेटवा, जा टहरिया और राजू एक आध दिन ससुरारी कुआरी, जवन दुख दर्द होए सब दूर होइ जाए। अब फुरे हो छेदी काका। हाँ बेटवा, ससुरारी में जाबा, बढ़िया खातिरदारी होए, खाना पीना बढ़िया खाए के मिले, एक दो दिन में एकदम टनाटन होइ जाबा। हाँ छेदी काका, बतिया तो वैसे सही कहत बाट्या। हाँ चुलबुला पप्पा, चला हमरे नैहरे टहरी आवा। तू कहाँ जाए प्लान बनाए लिहू मटका? हम जाब अकेले खाली हम। अरे दुल्हन, तू रहाई दिया जाए जानियो। देखत यह इलेक्शन के टाइम बा, यहरी प्रचार वर्चार देखा तब तक तू। बेटवा ऐस करा, चला हम और तू टहरी आई जान्या। अब हम साथे में तो तुका कौनो दिक्कत ना होई। अरे रहाई दिया छेदी काका, तू का करे जाबा, हम अकेले चला जा, परेशान ना हुआ। अरे नाही बेटवा, चला हमहू चलत हई राजू, अकेले ना जाए दियब तुहे जान्या। चला भैया, हमहू चलब तोहरे ससुरारी। तोरी ऐसी तैसी सारे, बराती जाए बा, हमहू चलब, हमहू चलब करत हा। चला हो छेदी काका, तू और हम चली फिर आए। तो कहत है जात के ना, एक बोरिया गोहूँ, आधा बोरिया चाउर ले जा, हमारे अम्मा के खाए ताई नहीं, नहीं सही। अब्बे ले जा गोहूँ चाउर मटकाओ, खाए ताई नहीं, नहीं इनके माई खिया। 10-10 बीघा बोए रहिन खेत, और कहत यहाँ कि हइये ना, ना खाए ताई। जवन हुआ खेते बारी में सब बेच बाच जा रहा थे, पैसा अकाउंट में रख लिया थे, कहाँ रहे खाए ताई। ले, ले जाए जात के कम से कम 4-5 किलो। अरे ठीक है दुल्हन, दे दिहु, दे दिहु 5-6 किलो। पैन रख लिया अब अपने मुड़वा पर लहे जाब। चला हो बेटवा, फिर निकरे के तैयारी बनावा। चला घूम आए एक आध दिन की ताई तोहरे ससुरारी। हाँ, बड़ा दिन होइगा हमहू गए तोहरे ससुरारी। अब वही गा रहन तोहरे बिहाए मा, तब से कहाँ आउब जाब। कहो बुढ़ऊ, हमरे ई ना समझ में आवत बा, कैसा तू इतना उतावला है हमरे ससुरारी जाए ताई? कुछ गड़बड़ झाला बा का? अरे नाही बेटवा, तू जवन जवन बात करत हा। उठा बेटवा, अब देर न लगावा, चला राजू निखरा जाए। हाँ, हाँ, चला निखरा जाए, अच्छा।